माई बाबू हमार शादी मत करा, हम दूसरे से प्यार करी थे। अरे। अच्छा है। अरे, हम जानते ही नहीं रहे, हमार बेटउआ इतना बड़ा सरवा आशिकबाज निकल गया है। और का लिखे बा? मुझे माफ कर देना, तुम्हारा आज्ञाकारी बेटा। बेटउए रहा। हेलो, हाँ भैया, हाँ भैया, गाड़ी मालिक बोलत है। अच्छा, अच्छा भैया, ऐसा बा ना, हम आपके बयाना वाना दे दिए रहे, तो हम कहे रहे कि हमरे बारात में, हाँ, 15 गाड़ी, हाँ, 15 गाड़ी कहे रहे, लेकिन एक कलर में होइ चाहे। 15 गाड़ी एक कलर में, काला गाड़ी कहे रहे। हाँ, काला गाड़ी आवे चाहे हमरे दुआरे, और समय से आवत जाए। हाँ, समय से गाड़ी हमरे घरे पहुँचे चाहे, ठीक बा? हाँ, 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 ठीक, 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 ठीक बा, ठीक बा। अच्छा, गाड़ी वाले के लगे फोन कर दिए बाटी, अब जौन बाटे सोनारे लगे फोन करी। हाँ, हेलो, हाँ सेठ जी। अरे हाँ, ठीक, ठीक है। हाँ, मैं मुखराम बोल रहे सेठ जी। हाँ, तो आपके लगे जौन बाटे हम 1.5 लाख रुपया जमा कर दे रहे पहले से। 4.5 लाख के गहना बना बा। हाँ, ठीक, ठीक, कौनो बात नहीं है। हाँ, ठीक है। तो ओकर समय जौन बाटे हमरे घर भेजवा देही। हाँ, हम ना आए नहीं पाइब, हम नहीं आ पाइब, आप भेजवाए देही, काहे से हम थोड़ा व्यस्त रहब, अपन नात बात गाँव देश में व्यस्त रहबे, और तू भेजवा दिए हमरे घरे, ठीक बा? हाँ, शादी पार हो जाए, फिर पहुँचब तोहरे दुकानी पे। अच्छा, हाँ, ठीक, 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 ठीक। इनका भेजने लगे भैया, अब हलवाई लगे फोन करी। हाँ, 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 हाँ। हाँ, नमस्कार, नमस्कार। और का हाल चाल बा? ठीक, ठीक, ठीक है। तो आपके जौन बाटे कह रहे कि हमरे घर मीठा उठा बनावे के। हाँ, बढ़िया, बढ़िया VIP की है हमरे हियाँ, ठीक है? हाँ, हाँ, ठीक, ठीक बा। हाँ? अच्छा, अच्छा, हाँ, ठीक, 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 कह दिया, ठीक। काव है मारे अन्नार करे है एकदम। आवा। देखी काव दिया बेटवा करके मारे एकदम अन्नोर कइ दे है। का के बहुत चिल्ला के बहा दिया था। का तो चल रहा था रे? का बात? तोहार हम सुनत है। का भाई? कबे तोहार सुनत है। का? ई बतावा, हाँ। चल बस सगाई उगाई करे कि नाय लड़की के, ओकरे घरे वाले लखत होई कि ना लखत होई? हाँ, होई, होई। मारे है अपने भुजाई एकदम बहाई दे है। अरे कुल होए, तू का परेशान हो? देखत है तू का करत है, कुल होए, कहिए कुल होए? अबहीं गाड़ी घोड़ा सबसे बात कइ के चुका है, बात कइ ले है, ठीक बा? सबसे बात कइ ले, पूरा व्यवस्था हम करवा देत है। तो अब का करे, इतना बताओ। अरे ओका बलाइबे। के का? अरे बेटउआ का और के का? हाँ तो बेटउआ आए। हाँ जा बला के लेके आवा। तो रुका, कहूँ का होए फोन कर दे। हाँ, बला के लेके आओ, सगाई उगाई कइ लेवा जाए। हाँ, फोन कर दे। अरे, कब्बे चापे है कनवा के लगा, जा। अरे, ओकर फोनवा कब्री क्षेत्र के बाहर बतावत बा, कहत बा कब्रिस्तान में बाटी, वहीं बाहर में निकलब। लगता ही नहीं, का करी? तब का करी, कोनो दिमाग दूसर लगावा, का करी? हाँ, फिर बताओ, कब्रिस्तान के बाहर बाटी। भाई, हमें नाई बाटे। चलो, ठीक बाटे, इतना जे देख, घर और देख बा। तोहरे पास के कुछ बा ना, जात है हम अब्बे बला के लेके आई। देख, घर में सोवत होए। जब बला लाओ। हेलो, हाँ, अरे कहा था ही, माई बाबू हमरे सगाई करे जात हन आज। तोहरे सगाई करे आवत हन। तब ठीक, वैसन करा, चला भाग चली जानत है, अगर ना चलब ना, त हम तोहरे में रह नहीं पाए। हाँ, हाँ, ठीक बा, जानत हो, तू हमसे मिले हुई, नहरवा के लगा, हम आवत हई, ठीक बा? घरा वाले का करी, जब हम तो राजी का करी हैं, केहू कुछ कह पाए। चला, ना बियाह करे, तू करे बियाह, दूसरे से बियाह ना करे, माई बाबू हमरे जाए भाड़ में। पैदा करें, पैदा करें, का करें, हमारी जिंदगी खराब कर दी हमार। हम आवत है, ठीक बा? रखा, हम 10 मिनट पहुँचत है। ठीक है, ठीक। ए, का हुआ? कहाँ जात है? कहूँ जात, तोसे मतलब का हुआ? फिर बैग हो, स्कूल चलत बा का तो? ना, स्कूल बंद होई। तो बंद होई तो कहाँ बैग हो लग जात है? ना स्कूल चलत बा, ना तो परदेस नहीं रहा, तो कहाँ जात है बैग वाला के? ओसे तोसे मतलब ना है ने, हम चाहे जहाँ जात होई, घरे जात है हमें ना, हुई रही है, ये पर्ची दे दी बाबू माई हमारे। हम का पर्ची दे? दिया चाहे जिन दिया, हम तो जाते ही है। ए राजू, यार पर्ची वर्ची दिए तो बा, चल आवा देखें ले। माई बाबू शादी मत करा, हम दूसरे के प्यार में कभी। अरे मोरे राम, का देइन परे हो। जा, का फिर देख भैया, ठीक बा। हाँ, तो अपन लागा जी लड़के गड़बड़ाई गया है। अरे माई बाप से कहा ही परे। फिर बलग लेके चली हम। भैया, ये तो देखाता ही नहीं ना, कहाँ चला गया? देखिए, कूलर वाले हम ना सोवत है। ये भैया, अरे राम, कहाँ चला गया? घर छोड़ जाई, देखी जाई, बताई अपने उनसे तो। अरे का बताई, बुढ़वा हमेशा एकरे बुढ़वा का वहाँ चाटे रहत है के। हे बुढ़ऊ हे, उ का जानी कहाँ गायब होइ गए, बेटा, वो देखाता ही ना, कुल घरे में हे डारे है। का रे, का चिल्लात है तैं? तो वहाँ ही चापे बाटे, बैठा। ए, का हुआ? का जानी कहाँ चला गया बेटा, वो अपन देखाता ही ना, कुल घरे में हे डारे, कहूँ देखा तो खात नहीं ना। बेटउआ? हाँ। कहाँ गा बेटउआ? हाँ? तो वहाँ ही चापे भूरे बाटे, जा देखा कहाँ गा। बेटउआ गायब होइ गया? का जानी, हम तो एकदम, हम जान देखते भर में घर में ना देखते, मैं घबराहट एकदम होए लग। चल देख जाए कहाँ गा बेटउआ हमार। आजकल जमाना जानते हैं बहुत खराब चलत बाटे। हाँ? अरे फोन लगाओ, कहाँ गा बेटउआ? फोन वोन बिस्तरा उस्तरा कुछ ना है ना। अरे फोन लगा, बेटउआ हमार कहाँ चला गा? लगाउता ना, मोबाइलिया तू चापे है, जेबवा में धरे, कहाँ धरे है? अरे राम। जरा, जरा, और भैया? और का हाल बा का? और ठीक बात है, और का हाल बा? अरे भाई, इसमें तो हाथ एकदम हाँ, हमार जलवा बा ना। हाँ, हमार जलवा रहबे करे। हाँ, बेटवा के शादी थामे बाटी। और दिन तारीख कुल पर ये बाटे। और तू ना जानते का? बेटवा के हमरे बियाह परा बाटे। अरे, हमका पता हो तो का करे, तो दुअरवा से हमारे। हाँ? तोका ना पता बा? ना। जा राजू, पूरा गाँव भर के बुढ़िया कहाँ कहाँ लत्ता गन्हात बा, तोका पता ही नहीं ने। एका बता जाते सगाई करे में बेटउआ के। हाँ, देखा, हमरे दुल्हनिया का कहा दो, मेहरारू का हमरे का कहा दो। ना। अरे भैया, घुमाए फिराए हुए तोहका समझा दे, समझन तो ना, हमरे बेटवा के सगाई करे जाए के बाटे। अरे तो काफी पहले हमार बात। सगाई करे तू सब जात है, लौंडवा कहाँ बा? लौंडवा हमार कहूँ गए हो घूमे टहरे। हाँ, हाँ, कहूँ गए घूमे टहरे, हाँ। हाँ? घूमे टहरे तो नहीं है, गए। तब? गए। कहाँ फरार होई, फरार होई। एक बात बा, हमरे बेटवा के झूठे बदनाम जिन किहे, ठीक बा? हमार बेटवा वस तोहरे सबके गाँव मोहल्ला के ना, हमार बेटवा ना इज्जतदार वाले घरे के बाटे, हमार बेटवा। पहले हमार बात सुन। तोहार लवंडवा ले बाइक टांगे जात बा, उहे कहाँ जात है? आ तू ना तू स्कूल चलत बा, ना तू कमाई कहूँ गा रहा, तो कहाँ बैग लग गया? ये दे भाई, देखा जा। देखी, का बा? कमाई लग गया, हमरे दे दिया दादा, खेला, पढ़ा का लिखा पैसे वैसे भेज रहा का? पैसे रहे, घंटा भेजे बा। चिट्ठी दे, चिट्ठी। हम तो का पैसे दे रहा है। अब का पढ़ा वढ़ा, हम चलते अपने घरे, लाइने आए, लेकिन हम लाइन चला ही आए। माई बाबू हमार शादी मत करा, हम दूसरे से प्यार करी थे। अरे, अच्छा, ये अरे, हम जानते ही नहीं रहे, हमार बेटउआ इतना बड़ा सरवा आशिकबाज निकल गया है। और का लिखे बा? मुझे माफ कर देना, तुम्हारा आज्ञाकारी बेटा। बेटउए रहा। अरे, अब का कही जाए, बतावा, हमरे समधिनियन धिनिया। कहो बुढ़ऊ, अब का कही जाए? हाँ, हमरे खुदे ना समझ में आवत, का कही जाए। कवन जवाब हम जाए कहीं देबै? का बताई हम, हमार तो खुदे दिमाग खराब होत बाटे, अब माथा फेल होत बाटे, अब का करी हम? का कही जाए? कौन जवाब देई हम? हमार खुदे दिमाग ना काम करत बा, हम कवन जवाब देई उनका, कवन मुँह लेके जाई उनके दुआरे हम? चला ठीक बा, हम जात हई, जात हई, ओकर बाद तब हम समझब, ठीक बा? जा। बड़ी ज्यादा है नहीं। हाँ भैया, बैठा। बतावा। हाँ, हाँ। इतना समय होई कि केस भाई ना आए ना? फोनवा करे रहे न बहन के, कहन भैया हम पहुँचे वाला है और कुल व्यवस्था उवस्था करे, हमके व्यवस्था कुल बाटे और सरइये पहुँचा है। अरे तो कितना लेट लगाई है? अरे आवा जाई है अपनी IT जाइए हमरे IT से। और तू जौन बाटे ना, जा बिट्टी के रचा कह दे तैयार उयार हो जाए। अरे ठीक है? तो आवाई दे, तबे तो हम तैयार होम के ना दे लागे। हाँ तो बस बिट्टी के देख लिए, तैयार उयार हो जाए, जोनो दिक्कत ना रहे कोनो चीज की, ठीक, कमी कोनो ना, दिक्कत ना रहे। और कोनो चीज कमी ना हो चाहिए। एकदम। हाँ, वो सब पहुँचे वाला है, ज्यादा से ज्यादा बहुत टाइम ना लागे, बहन फोन करे न हमें लगा। हाँ। अब तो हैं, सरइये पहुँच गए। कोनो बात नहीं है, तो उनके फोन का आवाज जल्दी। हे सुन, हे तोर घर कहाँ है रे? हैं? हे तू के हो तो पकड़े वाला है? बड़ा है न पकड़े। अरे तै परमोदो के बिटिया है? हैं? हमरे मौसी की लड़कियां हैं न। तेरे मौसी की लड़कियां हैं? जात रहे शादी में और का? शादी में तो खेतरिये में की कौन शादी में से आवत है? तोर घर हा वाहरियन बात खेतरिये में की आवत है? शादी में से आवत है कि शादी में जात है? जात ही शादी में। ऐसे शादी में जाए जाए तो एक हम चिंता ना है। तोरे मौसी की लड़की हो तो कब तो देखे होती है? आज हैं? ना। हम बाहरे रहत रहे दुबई। और का? परसों आए हैं। अब परसों जल्दी आए हैं? आए नहीं। हमें तो ना लगे तू दुबई से आवत है। ए, सारा दुबई वाला दिखाते है, उहे दिखाता है, दाढ़ी मोछ पा के सारे बानर दुबई, दुबई रहते हैं। लागत कहूँ सारे कौनो गाँव के लफंगा है, बतावत है दुबई। और तू मौसी के बेटवा है, जा जहाँ मर्जी के तोहर से वहाँ जा, हमसे ना मतलब है। रोवे तो प्रमोद रोवे, भाग सारे से भाग, हमसे का मतलब बा सारे से भाग। ओकरे मौसा बिटिया है, जियरो ना मानत बा। उ तो ओका सारे चिन्हन ना है हम। अब आज तक ओकर मौसिया ना भाई, तक हम देखे ना है। हमार जाते न होए, हमसे का मतलब बा, लेकिन जियरो ना मानत बा। अब भाई सारे कुल मिल के बताए तो कुल कहीं कि नाही बदनाम करतन हमरे लड़के के, लेकिन बताएब जरूर। ना बताएब तो बिहान की है कहीं ना देखा, हम कुछ बताइबन की है। जाई सारे के पहले बताई परमोदवा के। ए बाबू, हाँ, फोन लगावा, पता करा, जल्दी देखा, आवत है कि नहीं आवत है। अरे, पहुँचे वाला है, बेटवा, का करे परेशान होके, आवत है नहीं सही। समय बहुत चला जाता है। हाँ, सब। नमस्ते चाचा। अरे, नमस्ते, नमस्ते। बैठो, और, बैठो। और ठीक बा? हाँ, बढ़िया बा सब। बड़ा धूप बड़ा जी। अरे, धूप बहुत। यहीं बैठे हैं। बात है? का बात है हम? तब? अरे, आओ, बैठबो न करिए, पहले कहे लागी कुल। अच्छा, बैठे बनो। नहीं, नहीं, नहीं। और का हाल चाल बा? बढ़िया भैया, वही आवत हन सगैये करे ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो हम सोचे थे सगैये हो जाए। केकर सगाई है? अरे बिटिया का अपने थाने और के कहे? तोर बिटिया के सगाई है? अच्छा, तो अपनी बिटिया कहूँ शादी उदी में भेजे है का? नाही राजू, घर में बा। तोहरे बिटिया के सगाई है? हाँ भैया, आज आवत है ना सब। अच्छा, अच्छा, अच्छा। पूरा रात बात आई है घरे में। अच्छा, हम तो सुने शादी में गई बा तोहार बिटिया। नाही राजू, घर में बाटा, तैयार हो लो भाई, बेटा, वो घर हमें तैयार कराओ। तोहरे साढ़ू के लड़किया आए रहे, हम सुने ले लिया गया है। हमरे यार साढ़ू हइये ना है, ना साढ़ू के लड़के हैं, हमारे सढ़ुआइन हइये ना है, हम अकेले है वह घरे के दमाद। हमरे साढ़ू ना है, ना सढ़ुआइन है, कहाँ साढ़ू के लड़के आए हमरे? ए बाबू, हाँ। ई सार के धाय दे का खोद खोद पूछत है? वह पूछत में तोरे साढ़ू हैं कि ना, हमरे कहाँ साढ़ू हैं? तोरे मौसा हइये ना है। कहो, तोहरे साढ़ू ना है? नहीं राजू, बैठे के तू बहुत डरान है। अरे राजू, हम तो कही तोहरे साढ़ू को लड़के है। हमरे साढ़ू ना, ना सढ़ुआ है नहीं, बेटउआ हमार खुदा। ए बाबू, तू कहाँ का चाहते, साफ साफ बतावा। हाँ। घुमावा फिरावा जिन, ठीक है? घुमावे फिरावे वाली बात छोड़ा, हम अपने ही अखिए से देख का बताई भाई, तोहार बिटियवा पियर पियर उ पहिने बा कपड़ा, और एक ठी साढ़ू के लड़किया तोहार है, उ कहा हमरे मौसी की लड़किया हैं, उन्हें जात हैं शादी में, अबे हमसे रस्तों में मिले रहें। सर, सही बतावा ना, मारा बा जौन लामा हमरे ना साढ़ू ना सढ़ुआइन, एक्कौ ना है, ते कहाँ कैसे बदनामी करावत है मेरे बिटिया की? सही बात है, भलाई के जमाना ना है भैया, हम जाते ही यार। बेटवा, भैया, हम ना देखे, हमारा अखिए फूटी रहे, हम कुछ ना जाने भैया, भाड़ में जाए। का बोलल भी यार, खाली लाइक। अब भाई, चार ठे नाम बात पहुँच गई, का बोल जाए? तो रहा, बोला जी। भैया, जा, जा, बेटी कहाँ बाटे, ओकर लिया का जल्दी, ठीक है, ठीक। नाम बात आवत हम तुरंत जो लो। बस गए, तुरंत लिए का। जा, जा, जल्दी लिया का। का नहीं, का हो जाए। ए बेटी, अरे, कहाँ गई पगली? जय बाबू, जल्दी बताई ना, घबराई ये सिस्टम। ए, चल मुन्ने, बेटी तैयार भई? अरे, जब बोलत ना है, सारे बताओ, हमके का बात बात है? बहुत चल मुन्ने है, किस टाइम? बिट्टी घर में नाई ने। हाँ, बिट्टी नाई ने? हाँ। अरे, सरवा जौन आए रहन, सही कहत नाई रहन ही। अब का मालूम, हमका का पता, हम सोची घर में बा, सोवत होए, देखत ही घर में है ही नहीं। अरे राम रे, तब का होए, नाक बात चार ठी पहुँचे वाला है, वो पहुँचा है, परेला ले। अरे बाबू, हमहू समझ में ना का करी, बतावा। जी, हम तो, हमार तो दादन में बेइज्जती हो जाए। अरे, कल महतरियो गायब हो गया था, ये बताओ, तेरे अच्छे ध्यान वान ना रखे चाहिए तो क्या? अरे, जब 36 काम बा त का करी हम? ऊ सामान ले आवा, हाउ सामान ले आवा, हम तो दरोहिन भाई तो होत है, तो बैठ के बस कुर्सी बेना डोलावत है बस। आज हम का करी बुढ़ाई जाए, हम कितना टहरब? अब सुना, और कुछ बोले कि ना आए, नाक बात आओ था, उनका पानी वानी खिया, और ओकरे बाद केहू पता ना चला कि धीरे से होकर घर से निकला, पहले पता लगाओ कहीं कहाँ। हाँ बाबू। ए बाबू। हाँ। उ जवन आए रहा। हाँ, जवन आए रहा, करियो ना। हाँ, जाए उसे पूछी, का जान उ बतिया सही हुई। हाँ, बेटवा, तू वही पता लगाओ, उ आए कितना रोज से बोले हमका, लेकिन मतलब शंका बा हमका। लेकिन बाबू, ओकर बाबू ले रे, सरवा पे गुस्साए उ तो। ओकर उठा चढ़ बैठे, प्यार से पहले पूछे कि भैया हो, कहाँ देखा, कौनी रोडे देखा, बस इतने पूछ के ओकर जा देखा तू। जा बेटवा, जा ना, बड़ी बेइज्जती हुई है हमार। ठीक, ठीक। जा, आराम से आ। बाबू हमरे भेज दे रहन, कहें जाओ लौंडवा से मिल जावा। अब वैसे रे बाबू ले रहे, कलर वलर पकड़ ले रहे। पता न माने कि न माने। चल थी देखी, मान जात ठीक है ये। ये भैया, भैया हो। ए, का बा? ऊ कहत रहे, वो दिन में जब आ रहे घर हमरे, हाँ। अच्छा लड़की कहाँ देखे रहे? कवन लड़की? के लड़की? वो जौन कहत रहे। हमरे दिखा दो खात में से भागा। हटा। ये मोर भाई बताए दे यार। अब हम मारब सारे एक जूते का, जान लिए ज्यादा। मारला चले कुछ, लेकिन बहुत ज्यादा। घरे के बेइज्जत के भगाए दिए हम। हम ना, हम समझ ना पाए भैया। समझ ना पाए तो हमें का मालूम, जा अपन हेरा वहीं, जा भाग वहीं। चल बताए दे। का बताए दी? वो जौन गधी लड़की है। अरे राजू, चल अच्छा। अरे बापू सब ऐसे है। आवा। ये अरे बापू रंग बात बन जावा और कुछ ना है। बहुत कहे के बात है। अरे राजू, अरे यार ये बेइज्जत करता और कुछ ना है। आशा राजू, आशा हम आशा के ना लिए चाह रहा, बतावत है ये। हम समझ में। अरे भैया, हमसे बहुत बड़ी गलती हो गई भैया। उठ, उठ, उठ। अरे, कहाँ गए रहे? हाँ? वहाँ हम बहुत बड़ी गलती हो गई भैया। चला बे बाबू, समझाइए जौन गलती बे बाटे। पगला नहीं कि हम सबे ए! लखत लखत आशा। मौसी के बेटा उहे कहाँ बा, एकवा? हाँ? मौसी के बेटवा? अरे, एक ठे मौसी के बेटवा इनके आए रहा, तोहरे मौसा, कौनो मौसा के लड़के बा? नहीं भैया, हमरे वही आए रहा, वो तो लिए गर रहा। अरे? कहाँ रे? चल पहले घरे चल। चल ना, नोटो पर फेंक दे, चली जा कुत्तों का। अब भाई सारे चला, हम तो हम नोटो पी ली थी। कौन घूमे निकल गया है तू? ला, आई जाए। आप कुछ हमें दुनिया भर के चौवाल बतावत रहे हैं, ये आई गई। अरे बेटवा। तोहरे साढ़ू बेटउआ कहाँ के, पहले से पूछा। अरे बेटवा, कुछ ना, बस छुपाए रहा। करे ते कहाँ चली गए रहे? हम सब लात बात आन कैसे कैसे करे। अब बिया भियाने ये सारे परसों बारात लेके बेटवा कहाँ पाया है? रास्तों में आवत रही के। नाही, नाही, गए रहे वो कादीपुर में एक मेला कौनो लाग बा, उहे गए रहे देखे। अच्छा, हाँ, प्रदर्शनी लाग बैठे। हाँ, हाँ, प्रदर्शनी लाग बा, उहे प्रदर्शनी देखे गए। अरे बेटवा, हम गलती हुई, बैठा, आओ, बैठा, आओ, बैठा, बैठा। बैठी का राजी, टटुआ लगा तोर से घरे आए पे जौन है, ए भैया, भैया। जोर जोर आवत है। बैठा भैया, बैठा भैया, गलती हो गई। ये तो बोलू जी नहीं, ये भूलता ही देवा भाई। हाँ भाई, तेरे का समाज काट गया ना, उनका भाई सरो, लेकिन बेटवा तू हम समझ नहीं पाए। लेकिन गलती यही भा बाटे बेटवा कि जाला हम कैसे कैसे उनका सबका विदा कर दिया है, बस ये बिहान ना परसों बारात आई। केका विदा कर दी थे? अरे नहीं सबका। अच्छा, वो जो ना है, हाँ। का भीख मंगाई करे, सगाई करे? हाँ। अच्छा। फिर? तब आगे? आगे का बेटवा जानला, हमार लड़के दहेज के ना हम बहुत परेशान हैं, हम जब से सुने, हम जनता ही ना रहे के मतलब हम कुछ ना करे। ना। अरे। अपने लड़के के बड़ा करता, ओकर सारे हम ना देखा तो तू लाई अब लाई बाबा फेर के। तू तो जाला भगवान हो गया हमारे। ठीक है, इनका बहन हम सधवा काटी थे। देखा, मेन बात ये है, तोहरो इज्जत बचिए, उन्हों बचिए बा, भाई मौके पे बचे बचाए ठीक बा। देखा, न उन्होंने जानत हैं, हाँ बेटा। ई गई रही कहूँ, हाँ, बस। न हमहिन से, हमरे अलावा और केहू जानबो ना करत। इन्होंने के कैसो कह दे बिया। हाँ, बिया हो, वो कह दी, और केहू पता ना चले, केहू पता, हम कुछ ना जान, देखा, हम तो भाई थोड़ा बहुत तो जानते हैं। हाँ, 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 नशेड़ी आदमी जानते हैं, हाँ, थोड़ा बहुत चाहबे करी। ठीक है बेटवा, तोका जौन चाहे हम दे देबे, लेकिन जवन ना है, ये जौन इतना बड़ा होत वो चाहे। अच्छा, वो हाँ, आज सजवे के चाही। वो तो बड़ा महंगा है बेटवा, ये तो ओसे ना, मतलब हम पी के आज लोटब। चलो ठीक है, दे दे। ए बेटवा, बिटिया आए के बाद 350 वाला इनका लाइके, वो खंभा रम दे दिए इनका। ठीक बा? का गाड़ी में दे रही का ओकर? अरे, गाय की हो रही? ठीक है, अपन भूत बा। केहू जानत ना है, सिर्फ ये दुए जने जानत है। चला, ठीक, दे दे उनका। इतना बड़ा एहसान हम कह दे तोहार, हम गाड़िया में डारब, हैं? दोनों बाप पूत के भाई गाड़ी में हाल जात, तत बड़ा। चुप, सारे लेके केहू जाने ना पावे गाँव घरे वाले। ई जानत बेटा, इठे खंबा दे दिए, 350 मिले। चोर के कम ना होई पाए। अरे जा, जब बेइज्जती आपन बची रहे। खरा हूँ तो खर्चा बा। अरे 350-400 रुपये जाएगा। ए, गौआर जिन करा, हम जाते घरे, साँझे के हमरे दुआरे पहुँच, हमरे घरे हाँ भाई, तू जा, तू जा, तू घर पहुँच जा। न मिले तो हम तब पूरा गाँव में बाँट जा रहा हूँ। पहुँचाए दिए इज्जत हाँ, हाँ, पहुँचा दे। अब की अगर रुबाना ना तो कि अरे भैया, ना रुबा, कहाँ मान ला, हाथ जोड़ते ही महाराज, तू जा। जा बाबू, जा। पहुँच जाए के चाही। जान ला, आए के बची बचा इज्जत बा, उहे जानत बा, हमहू तू जानत है। और केहू जाने न पावे। ये का समझावा ना तो मारब बा गिराए के, का जान लिया, हाथ गोड़ तोड़ डालब। अब इनका बहन हम काटा बाज पिटिए ना, इनके सही हो जाए। इतनी बड़ी गलती कर दी, इतना नाक बात आ गए मार सब। बाबू, जहाँ शादी करब, हम शादी उदी हाँ, बस, वही जहाँ हम शादी करब, वहीं तोहका जाए के बा। तो ही जाना, खाली वही लौंडवा देखे रहो, तो देखो के ना। हाँ, जा तू। जेते घर, भाग। भाग। भाग।